Hello, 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 hello. Hello, कवन लतखोर हुए नाई बोलत है? अरे बप्पा तू, हम कही कवन हुए नाई बोलत है, हेलो हेलो खाली करत है। मने ऐसे बात करे के चाही? मने बाप होई हम तोहार। अब बप्पा काउ कही, हमार गलती तिनको नाई है। दिना भरे मा 20 दाईं कंपनिये वाले लगाए रहत है ससुरे, हम वनही चक्कर मा रहन। काउ कहत हौ, कहौ? अरे कहत रहन कहाँ है? हाँ बप्पा, खेते आए रहन, उहे जवन धनवा क बियावा डारा रहा, सड़वे चरे लियत रहे, उहे हाँके आए रहन। सही कहत है? अरे बप्पा, तुहें यकीन नाई परत है तो रुक जाओ, रुक जाओ, एक ठो सड़वा क अवजिया तुहें हम सुनाई देत है। हे राम खिलावन काका, थोड़ेक साँड़ के आवाज निकार दियो, ई हमरे बप्पा का सुनावे क है। काउ कहत है कलुआ? साँड़ का आवाज? साँड़ का आवाज हम नाई निकार पाई भइया। अरे यार, कहूँ मंतर थोड़ी न पढ़े क है, ऐसा करो, है देखो, बस होई गए। कवन हियाँ जान पइहैं कि साँड़ बोलत है कि मनई बोलत है? अच्छा रुक जाओ, कोशिश करित है। अरे खिलावन काका, भैंस का आवाज नाई निकारे क है, साँड़ का आवाज निकारे क है, साँड़ का। देख भाई, तोर आपसी मैटर हुआ, हम्मे बीच में ना घसीट, हम नाई निकार उकार पाइब आवाज ओ आवाज, तहीं निकार। देखत हो भइया बाबू लोग, यतनउ नाई करे लायक हैं, और बात बतवइहैं ना तो कहिहैं हम तो पकड़ के पृथ्वीये उलट दीत है। ऐसैतिया हमार अवजिया थोड़े गड़बड़ होई गए है, नाई तो हम अपने बोल दीत। तिनको भाफ न पौते कि मनई का आवाज हुए कि जानवर का। तै मनई कम जानवर ज्यादा लगते है। काव कहो खिलावन काका? हम कहित है अपना ही बोल दे। देखे बप्पा, सुनो, सुनो, सड़वा बोलिस है। ई तो छगड़ी का आवाज हुए रे, तै हम्मे चूतिया बनावत है। ओ बप्पा, ऐसन है, हुए सड़वे, लेकिन ऐसैतिया पानी वानी बरसत नहीं, कुछ खाए पिए के पावत नहीं है, तो ससुरा दुबराई के छगड़ी होई गए है, यही लिए ओकर आवाजियो छगड़ी घत लागत है। देखत हो भइया लोग, ऐसन गोली दइ दियत है ना कि वही लागे ढुरावा करो। ठीक है बप्पा, सुन लिहो, अब सुकून है, रुक जाओ, हाँक दी कुल का तब आइत है। जाओ खिलावन काका, तोहरे जिए बेकार है, धिक्कार है, तू खाली लंबी लंबी फेंकत हो खाली। इतना छोट काम तुमसे नाई होइ पावत है। बतुआए लगबो तो कहबो, अरे एक जमाना रहा हम हाथी पछाड़ दियत रहन। हाँ तब और का, कौनो झूठ कहित है? अरे तोहरन का ना भियइ के मारे 100 जूता। काव कहेव? तब्बो तोहार बेइज्जती नाई होई, काहे से 500 जूता के नीचे तोहार बेइज्जतिये नाई होत है। कल्लू, ज्यादा बढ़ बढ़ बतुआव ना, चुप रहो ना, अब्बे लागब मारे। तो का हम खड़ा होई के ताकब? अरे उमर में बड़ा हो, यही का हम सम्मान करित है, नाई अब तक मारित खोपड़ी लाल होइ जात। कोई माई का लाल पैदा नहीं हुआ है जो हमें अंगुली छुआ दे। अंगुरी के तो हम इस्तेमाल नाई करित है, लाठी से बबरित है, लाठी से। रुक जाओ, तोहार शिकायत हम दखिनहा से करित है। जवन तुहें मूड़े पे चढ़ाया हिन, रुक जाओ, आज हम उन्हें बताइत है। होई बीतेउ ना, डेराई गयो। काहे? अरे अब हमसे नाई जीत पायो, तो हमरे मम्मी से हमार शिकायत करबो, और का? का रे कलुआ, तै तो कहत रहे खेते आए हन साँड़ हाँके। तब तुहें काव लागत है बप्पा कि मने हम झूठे कहत रहेन? दौड़ते आयन है, अबहीं पहुँचते हयन। देखो अबहीं हफवा नाई छूटा है। हाँ, हाँ, अब आवा ऊँट पहाड़ के नीचे, कहव तो बताए दियई। तो हमहू बताई देबै। तू काव बताई देबो, और केसे बताई देबो? हम काकी से बताई देब कि चल फिरा कहिया एक झोरा आम तूर के दिहिन है। नाई, नाई, झूठे कहि के हमार काव बिगाड़ लेबो? खिलावन काका, एक बात जान लियो, हम्मे पता है झूठे कहित है, तुहें पता है झूठ है, लेकिन काकी, काकी तो तोहार बाजा बजाई दीहैं, तू कौने चक्कर में हो? काकी जानत हो तब का कहिहैं, अब तोहरा से हम बतियाइब हो राजा बेलने से, बड़ी परेशान हम भइली हो दुख झेलने से। तोरे मुँहे लागे बेकार है। का रे कलुआ, तै सुधरबे नाई, तोर आदत नाई छूटी रे। बप्पा हो, एक बात जान लियो, हम अपने तरफ से केहू का रे नाई कहित है, लेकिन अगर गलती से हमसे केहू टकराने तो हमसे बुरा केहू होतौ नाई है। हम यह मार झगड़ा के बात नाई करित है। अरे कलिहाँ फोन किहे रही फुलगेना, अबहीं तै वसे बतुआत ही रे। काव कहो बप्पा, तू कैसे जान गयो? कलिहाँ रतिया क तोरे मोबाइलिया फोन किहिस, हमहीं उठायन, कहिस बाबू सोई गयो, हम कहेन हाँ। तो कहत ही सोई गयो तो कैसे बतिया करत हो? हम कहेन तोहार बाबू सोना सोई गए हैं, हम उनके बाप बोलित है। अब बप्पा तुहसे काव छिपावे क है, और तुहसे हम डेरातो नाई हन, तुहें हम आपन दोस्त समझित है। कल्हिया रतिया में फोन किहिन फुलगेना, कहिन हमरे घर पे केहू नाई है। बस हम कहेन बढ़िया मौका है, पहुँच गएन उनके घरा। अच्छा, तब का भय? तब का, सही में उनके घरा केहू नाई रहा, घरा भर गए रहिन नेवता करे, ताला लाग रहा, लौटि आयन। बहुत जोर गुस्सा लाग, आयन लौट के, हम कहेन अब हम जियब नाई, कैसे हमसे धोखा भय। बस वही गुस्सा में हियाँ लइटिया के तरवा पकड़ लिहन। अच्छा, तब का भय? कुछु नाई भय, कल्हिया रतिया में लइटिया नाई रहा। ये लाइट वाले ससुरे यही गर्मी महिया काटत है भैया, यह लागे दियो ठंडिया, अरे चौबीसों घंटा रही हो लपा लप। मने बप्पा, तू चाहत हो कि लइटिया होत तो नीक रहा? अरे नाही यार, हमार ऊ मतलब नाही है, गर्मिया बहुत रहत है रतिया महिया, तनी लइटिया रहत है तो निदिया बढ़िया से आई जात है। कल्लू यार, बुरा ना माने, तैं हम्मै अपन दोस्त समझत है, यही लिए हम तोसे कुछ सलाह चाहित है। हाँ, हाँ, बोलो। यार, तैं बुरा मान जाबे। अरे कहो यार, दिमाग खराब किहे हो, का बुरा मान जाबे? अरे यार, तैं दुइ दुइ तीन तीन ठो फिटियाए है, हम हियाँ एक ठो के पीछे हाथ धोए के परा रहन, लेकिन उ तिनी भर लइनिये न दिहिस। जब गलती करत हो तब का लाइन पे अइहैं? कैसा गलती बे? जब केहू के पीछे परो ना, तो मुँह धोए के परो। हाँ, हाथ धोए के पीछे परबो तो काम नाई बनी, और मुँह धोए के पीछे परबो ना, तो पक्का है काम बन जाई। तोरे बात से यार तो कब्बो कब्बो दिमाग खराब होइ जात है। सही कहत हो बप्पा, दिमाग एक अइसन चीज है जेका खा सकत हो, चाट सकत हो, गरमो होइ जात है, ठंडो होइ जात है और खराबो होइ जात है। और इतने नहीं, बहुत जन के दिमाग में तो गोबर और भूसो भरा रहत है। ससुरऊ नहीं के, पढ़े लिखे जाते नाहीं हो, खाली दुनिया ज्ञान बतावत हो है। हुआँ ट्यूशन कराई दिहे रहन बभनान, 600 रुपया महीना, 600 जमा कइ दिहो, 2 दिन गयो, ओकरे बाद उ पैसा डूब गए। बप्पा, ई बताओ, जब हमरे सवाल के जवाबे मास्टर नाहीं दे पावत हैं, तब वह हमें पढ़ाई पइहैं? आय, का भय, काव कहे? तुहसे नाई बतायन ना कि है कहबो कहाँ लई गयन, बुड़ाई दिहन अपने बेटउआ का हम। पहिले दिन गयन तो हम तो कुछु नाई बोलेन। दूसरे दिन हम मास्टर से एक ठो सवाल पूछेन। हम कहेन, "मास्टर साहब, ई बतावा जाए, पहली बार हवाई जहाज कहाँ उड़ा रहा?" कहाँ उड़ा रहा? कहाँ उड़ा रहा, यह तो वे नाई बताए पाइन। कहाँ उड़ा रहा कल्लू? ऐसे वनहू चौंका रहे जैसे तू चौंका हो। लेकिन कहाँ उड़ा रहा, हमहू के नाई पता है बे। हवा में उड़ा रहा बप्पा, तुहू इतनो नाई जानत हो। और जब मास्टर साहब हमसे सवाल पूछिन तो झर्र से जवाब दिहन हम। काव पूछिन रहा? कहिन, "बताओ कल्लू, दिन में तारे कब दिखाई देते हैं?" तब तू काव कहो? हम कहेन, "गुरुजी, जब तमाचा परत है तब।" तब गुरुजी काव कहिन? कहिन कुछु नहीं, छुट्टी कइ दिहिन। कहिन, "भैया, हम जाइत है तीर्थ यात्रा पहिया।" और कल्हिया तुहसे हम कहन रहा कि जाओ ढेलई महकी फूल तूर लाओ, तो तू पूरा उनके डाढ़िए तूर लायो। तब का करी बप्पा, वह बोर्ड लाग रहा कि फूल तोड़ना मना है। जाओ यार, एक तो छठे समासे हम पूजवो करे का सोचन, तो मारे तू कुल भंग कइ दियत हो। गए रहन वनहिक टोला, बावन बात सुनाइन है। तब बताओ, हमार कवन गलती है? कोई हमारा फीलिंग नहीं समझ रहा है। अब मैं बागी बन जाऊंगा। कहो भैया बाबू लोग, तोहरे लोग सोचत होबो कलुआ सही में बागी बन जाई। अरे कुछो नाई बनी उ। एक दिन हम्मे फोन किहिस, कहिस, "बप्पा हो आओ घरे, मुर्गा बना है।" हड़बड़ हड़बड़ घरे पहुँचन, हम कहन, "कहाँ है रे, लाओ खाई।" तब कहत है, "झिनकुआ बना रहा, अब गवा चौराहे पहिया सब्जी खरीदे।" तब पूरी बात बताई, कहिस कि चैत राम महिया आम चोरावत पकड़ा गवा रहा, तो वनही ओका मुर्गा बनाए रहे। तू काउ जानो, खाए वाला मुर्गा? राम दे भैया बताइत है, दहिया भर जर के अंगार होई गए, लेकिन जियरा पर पाथर धइ लिहन, का करी। अरे कलुआ, ई कुल का हुए रे? बप्पा हो, अब हम बागी बन गए हयन। उहे 112 नंबरवा आवत है, ससुर उठाए ले जइहें, बंद कइ दिहें जेल में, जमानत नाहीं होई। हेलो बप्पा, पकड़े रहो, हम आइत है। अरे बाप रे बाप, हम्मे पकड़ाई के कहाँ जात है, इतना वजन है। निकल ली कल्ले महिया, नाहीं तो 112 नंबर आवत है, होइ जाई जीव के बवाल। बताओ भैया, आज के लड़के इतने एडवांस हैं, बताओ, झूठे कहेन 112 नंबर आवत है, अब ई कुल हम्मे पकड़ाए के चला गए हैं कि जौने हम बाझ जाई। भैया बाबू लोग, आप सबका वीडियो कैसन लागत है, कमेंट कइके जरूर बतावा जाए। आप लोग जब कमेंटवा करत हो ना, तो हमार सीनवा चौड़ा होइ जात है, जियरा गदगद होइ जात है।